अब यहीं हम फंसरी लगा के मरे जाब, ना जब हो। ए लड़की, ई का करत ही? पागल होइ गई हो का? हाँ? दिमाग नहीं है? ई सब का हो? तब का करी, कहाँ जाई? जब भैया भाभी रहिन, मम्मी पापा ना हन, भगाए दिन उन्हों लोग घर से, कहाँ जाई अब? हो ना, अरे अब भाग गए घर से। चल, चल, निकल। का आदमी कहाँ चली गए? देखात नाहीं बा आज। दिन भर होइ गया, हम अपना काम करी तो आपको काम नाहीं बतावत थी। यह घरे, वह घरे, घर दुआरिया, ये थी घर घूमने। आ जाए तो बताई। का बा हो, का गरमान है? बोले ना हमसे तू। का भा, कुछ बतइबू? तोहार नाहीं बिलगात है? का नहीं बिलगात बा? हाँ? सुबेरे देखा थे भैंस चरावत है, तू सारा भाग जाता हो दूसरे। जौन तार बहनिया बा। हाँ, तो घूमबे करा था, संगरिया संगरी जात रही। घर दुआरिया आवार देती है, घर वगैरह आपको काम नहीं करावे चाहिए। हमार हाथ नहीं बटावे चाहिए उनमें, समझा नहीं पावत हो। नहीं, नहीं, सही कहा थे, सही कहा थे। कहते खाना बना, बना, तोर हाथ पर सुनो ना हमने। तो आज आ जाए ना, आज आ जाए ना, तो आज घर से बाहर निकाल दे आज। कितना उहे रही, कितना हम ही रहब। नहीं। हाँ, उ रही, आज नाहीं रही, दिक्कत हो जाए। उ नाहीं रही, चल जाए, लेकिन तय नाहीं रहे तो हम रह नाहीं पाए तोरे बिना। तोका जो नजरिए देखी तो ना एकदम सबको जान रही कि हमरे चैन नाहीं आवे। पड़ुआ चरावत रहे ना, ऐसे नजरिए पैसे ऐसे तय नाचत रहे जैसे मुरैला। इतना बढ़िया। यह मैं मुरैला नाचित है। हाँ। घरे हम चूल्हे में मुड़ डार के काम करी, गोबर का पानी करी, खेत बाड़ी देखी, और यहाँ पर घर दुआरिया दी। अरे। ये लवंडन के साथ हो, लवंडन के साथ हो, घूमे यार। अरे हमार फैजो, टेंशन ना ले, तोका इतना काम करे पड़त है ना, एक मेहरारू और ले आई। नहीं, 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 टेंशन ना ले, नहीं, नहीं, ठीक है? ते काम कर, लेकिन आज आ जाई ना, तो आज घर से बाहर ही निकल। ठीक है, वही लेकर आओ, वो बनाए खवाए। अच्छा, ये दूसरे मेहरारू लाके चाट खिलाओ। अरे नहीं, नहीं, अरे नहीं बात सुनो, अरे नहीं बात सुनो। जौन ते कहबे तौन हम करब, ठीक बा? ते जाए ना, ते जाए ना। आज वो आ जाए ना तो खदियत दे तुरंत जाएगा। हाँ, लेके आओ, कबड्डी खेलन जीत गया ना आज हम। देखिए, कबड्डी, कबड्डी खेलो, कबड्डी खेलो, कबड्डी खेलो, कबड्डी, कबड्डी, सुन, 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 ते आज घरे नहीं रहे, ठीक है? ते निकल जा, ठीक है? नहीं भैया। ते एको घर के काम नहीं करते, ठीक है? देख, ये हुआ ना? हाँ, एको घर के काम नहीं करते। करी तो। कै बजे निकली है सुबेरे? छगड़ी चरावे गए रहे हम। छगड़ी चरावे गए रहे? हम गए रहे ना छगड़ी ना, छगड़ी कुछ छूट आई है। तो वही को लड़के खेलत रहे तो खेले लाग रहे। तू निकल जाओ घर से और तू हम आँख के सामने देखा नहीं। जब मम्मी पापा रहिन तब काहे नहीं कहे रहे हो? तब तू इतना घूमत ना रहे हो, तू बहुत मनबढ़ होइ गए हो। तब कीत कीत खेलत रहन। कीत कीत खेलत रही, इतनी बड़ी होइ गई, कीत कीत खेलत रही। अबे ना हमार खेले के उमर बा, तब्बे तो खेलत नहीं, लड़का यहाँ पे ना बात करती यार। तोहरे दादा तोहरे, या तन सीधा कर दिया तो तू पठाइयो, ना तो हम भगा देबा। रहा ना। नहीं, भगाओ, भगाओ। अपने वहाँ नहीं खेलत रहो का नहीं यार वहाँ? ये। तू ही। हमारे जमाने में नहीं खेला। जमाना में नहीं खेल जात रहा। सुन, ते निकल जा घर से। अरे तो तोरे नाते हमार मेहरारू बन नहीं करे चली जात। इनका सब सामान ले जाना भगा घर से। हाँ, ला, ला इनका भाई दे। ला, कपड़ा वपड़ा भर दे है ना? कहाँ जाब हम भैया? हाँ? कहाँ जाब हम? तू जा दुनिया में बही बिलाए जाओ। छगड़िया के चराई? बस, छगड़ी उगड़ी बेच दे, हट। ए, ये पकड़ो, निकलो, निकलो। चल, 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 चल। ए, ढकेल दो, ढकेल दो, ढकेल। चल, चल, निकल। इधर दिमाग खराब होइ गवा हमार। एक ठू भाई का वो ससुरा एकदम दुश्मन होइ गवा हमार, पूरा गाँव को दुश्मन बनाए दिहे बाटे। जौनी गल्ली निकरो तौनी दिन कुछ ना कुछ ओकर सुनहे के मिलत है। तोहार भैवा यस बा, तोहार छिनरा बा भैवा, तोहार कमीना बा भैवा, रात दिन इहे दिन सुनत सुनत। महतारी बाप रहिन, पैदा कइ के गए रहिन दुई जने के, लेकिन उ तो ससुरा इतना हरामी होइ गवा है कि रात दिन वसे हम परेशान होइ गई। अगर आज आ जइहें, न ससुर का आज तो घरे नाई रहे दिया। मिलो ससुर, आज तू आ जाओ घरा, तब तोहार बताइत है। ए, कहाँ, कहाँ जात है? कहाँ? पहले आ रहा। कहाँ रहे? वो भैया गए रहन मलौसपुर। का कहे, का कहे, का कहे? भैया गए रहन मशीनिया चलावे। कौन मशीनिया चलावे गए रहे? उहे वाली। कौन उहे वाली? वही उनके। अरे ससुर, भैया पकड़ के फिर लगा दाव के मर जाबो। भैया, उन पनिया नाहीं पकड़त रहा तो हम गए पानी वानी डाल के पकड़ाए हैं, धनवा सुखाई गए रहे। पानी कल्हिया हम सींचे गए हन, गए हन जौन बाटे, सींचे गए हन। आपन नहीं, मलवा वाला। मलवा वाला, मलवा वाला, मलवा वाला। भैया, भैया, भैया। मलवा वाला? नहीं। यही लागत है। माल को रिमोट लगा तो खत्म होगा। यही लागत है, निकल घर से। घर से निकल जा, नहीं तो मार के मरी जाबो सरऊ तू आज। घर से निकल के भाग जा सर यहाँ से। भैया, भाग घर से। हम तो काम और करी। भागे घर से, नहीं भागे। हम काम करी थे ना। का तो किए है? अबे खाना ये गाँव भर के हम बदनामी ले अपने मूड़े पे रात दिन। तो कही दिन तो का करी बताओ? तब का करे, जहाँ बिटिया देखत है, का करे लाइन मारत है? नहीं, खाली मशीन ही चला। हे, मशीन चलाई। ई मशीन चलावत बा। यही लागे तो घर से हमरा निकल जा, तोर जरूरत हमन आई बा। तो घर से निकल जा, तो निकल जा घर से, तो घर से निकल जा, यही लागे। नहीं जाबे? जा, जा। जा, भाग यहाँ से, भाग, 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 घर से निकल, निकल, यही लागे भाग, जा भाग यहाँ से। ए, भैया, खाना खाई ली। खाना नवा जा खाए वहीं जहाँ, यही लागे घर से भाग जा, घर से भाग जा तुम, यही लागे घर से भाग जा। खाना खाई ली। नाहीं, खानवा ससुर जाए, जहाँ मन कही तहाँ से खाओ, तहाँ से, जहाँ से खाओ, जहाँ से मन, भाग जा घर से। ठीक है, भगाई दो भैया। चल दे, चल दे तैं। माई दादा ना हिन, भगाई दो। एक दिन बहुत बड़ा घटिया बन के दिखाई। हाँ, तो घटिया बनो। बड़ा आदमी बन के दिखाई। हाँ, बनो। गलती होइ गई। हाँ, तो बनबो हम जाए। बताए दे। जा, देखम तो। आधा हिस्सा लेके। ए, जा यहाँ से। हिस्सवा आधा लेके। नहीं भागे। तोहूँ भगाई। भागे। हाँ, जाई था। जाए ना पड़े। कहाँ जाई भगवान, मम्मी पापा ना आइन कि वहीं चली जाई। अब कहाँ जाई हम? मम्मी पापा हम आए दुनिया में अपने लगे बुलाए लो, हम दुनिया में नाहीं रहब अब। भैयो भाभी रहीन, उन्हों लोग निकाल दीन, कहाँ जाई? मम्मी पापा ना रहीन। अब यहीं हम फंसरी लगा के मरी जाब, नाहीं जब कहूँ। हमहू आवत मम्मी पापा तोरे लोग के लगे। लगबे नहीं करा, कैसे सब लगावाला, बांधे तो है ठीक से। अब कैसे? ए लड़की, ये का करत थी? पागल हो गई हो का? हाँ? दिमाग नहीं है? ये सब का हो? तब का करी, कहाँ जाई? जब भैया भाभी रहीन, मम्मी पापा ना आइन, भगाए दिन उन्हों लोग घर से, कहाँ जाई अब? तो घर से भगाए दिन। हम मरे दियो, हम मर जाब आज। दिमाग खराब हो गया तुम्हार? हाँ? पागल हो गई हो? कहाँ जाई तब हम अकेले? मरे का एक विकल्प है, दुनिया बहुत बड़ा है, ठीक है? कहाँ जाए? मेरे लिए कोनो दुनिया नहीं बट। दुनिया में फांसी एक विकल्प नहीं है। तो का करी जब भैया भाभी दुनिया में आदमी जिंदा रही, संघर्ष करी, ठीक है? संघर्ष, एक से एक लड़की नहीं है आज के जमाना में, चाँद पे चढ़ती हैं, पहाड़ पे चढ़ गई हैं, ठीक है? और तू फांसी लगावे जाती थोड़ी देर के लिए। तब का करी, कहाँ जाई? जिंदगी जियो, जिंदगी बहुत लंबा है, संघर्ष के साथ जियो। बहुत जगह ही काम मिली, बहुत काम है। कौन काम करी? चलो हम बताई थे काम, छोड़ो ये सब, बैग लियो। हम आपन विपत बताई? बताओ। तुमसे बहुत ज्यादा विपत में हम है, ठीक है? कौने विपत में है वो? हमरो एक ठो भाई रहा, हमरे न महतारी है न बाप है, सब मर गए हैं। एक ठो भाई रहा, दूसरे खेत चलावे के सींचे करती चला गए, वही करती हमें मार के भगाई दी हमार भैया। हमहू तो भागते जाते रहे, हम तो अपने भैया से कही के आए हैं कि एक दिन बहुत बड़ा आदमी बन के तुम्हें दिखाई। तुम्हें नहीं दिखाता है, हमरे साथे चलो, हम जैसे संघर्ष करब वैसे तुहू संघर्ष किहो, एक दिन दिखावा जाई ना। चलो। चल के। जिंदगी से घबरावा ना जात, ठीक है? हाँ। जिंदगी बहुत लंबा है, दुनिया बहुत प्रकार का है, ठीक है? दुनिया देखा जात है। अब हमरे लोग एक ऐसन काम करो, कोनो ऐसन बिजनेस करो, धंधा कही जाई, हमहू मारा है घर के, तुहू मारी है, तो काम कई के कुछ आगे बढ़ो, ठीक है? और कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस जौन चैनल बना है, वो पे काम के तरक्की दिखावा जाए बस कुछ समय के बाद, ठीक है? मेहनत करो। कौन काम? काम तू ही बताओ, कुछ काम दिमाग में हो तो। हम तो चाहते हैं कि वड़ा पाव, चाट चाउमीन की दुकान। बहुत अच्छा दिमाग लगाए हो। अच्छा है ना? बहुत अच्छा है। चलो हमरे लोग एक ठो ठेला खरीदी और ओकरे बाद जौन वड़ा पाव के दुकान खोला जाए, ठीक है? ठीक। और कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस पे दिखावा जाए। हाँ। ये गरीबी। ए भैया, फुल्की खवाओ तो, फुल्की। देखो, हमरे लोग चालू कर दिहन पकौड़ा की दुकान। अब यहीं से हमरे लोग प्रगति किया जाए, ठीक है? हाँ, दोनों और लोग तरीके दिखाई दिया जाए। दिखावा जाए कि हाँ, कैसे काम होत है, मेहनत कैसे की जात है। भगाए रही ना, कहियो बन के चला जे, सब बताया जाए वही लगे। बतुआओ ना मर्दे, खवाओ आ जाए। पकौड़ा इतना हैवी हैवी, इतना जबरदस्त जबरदस्त पकौड़ा बनाई जात बाटे, पकौड़ा कै रुपये के हो? पकौड़ा 10 ही रुपये में देते हैं मर्दे हमरे लोग एकदम। 10 रुपये? अबहिन एकदम नई दुकान है, 10 रुपये में पकौड़ा, बर्गर। 5 रुपये की बात है। ये देखो, 5 रुपये में इतना, इतना। जो भी 5 रुपया का। पैक कर दो तो। हाँ, ठीक है, चार पाँच ठो पकौड़ा पैक करो। और फुल्किया कै ठो? ऐसे चला करी बिजनेस तो बहुत जल्दी हमरे लोग गति पकड़ लिया जाए। पैक कर दियो। दो तीन ठो। अब हमरे लोग के जीविका चले लाग है, ठीक है? अब जौन है, यही से धीरे धीरे तरक्की किया जाए। जब तरक्की होई, तब भैया के पास चल जाए, ठीक है? दिखावा जाए कि हमरे लोग यह मेर होई गए, ठीक है? हमहू अपने भैया और भाभी के लगे जाब। बाकी ये कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस के ठेला हो भैया, आप लोग बिल्कुल लाइक, कमेंट, शेयर दबाई के करो। एकदम कमेंट में बताओ कि हमरे लोग के बिजनेस कैसा लाग, और वही के साथे साथे वीडियो कितना बेहतरीन है, यह वीडियो के बारे में आप लोग बिल्कुल एकदम तहे दिल से, आप लोग के कमेंट का इंतजार रहत है। आप लोग लाइक, सब्सक्राइब करा जाए, एकदम जान लिया जाए, हम लोग बहुत मेहनत किया जाता है वीडियो बनावे में, तन मन धन तीनों अर्पित करी थे भैया। आप लोग एकदम सपोर्ट किया जाए, एकदम दिल पे आई जाए जौन है।